अरे प्यार मा तुहका का का कह के जाबू हो। ए बतावा गोरिया कहिए तू अइबू, हमका छोड़ के ना जइबू रे। नमस्कार, जय राम। नमस्कार, जय राम, जय राम। फनान हो बुज्जा निकाले भाई। बुज्जा नहीं। वो रोज रोज मिलने मुझसे आती थी अपने खेत में गोबर फेंकने के बहाने। अच्छा। हमार पुरनकी मलवा। ओ, अच्छा। अरे दादा, वो रोज रोज मुझसे मिलने आती थी अपने खेत में गोबर फेंकने के बहाने। बस एक दिन उसके बाप को पता चल गया और उसके बाप ने भैंस ही बेच दी। अरे दादा, सब प्यार का दुश्मन भरा पड़ा है भैया। हाँ, प्यार के दुश्मन है। अब तुम्हें बताए थे प्रिंस भैया ना कि अगर हम ना देख ली अपने वाली कहीं एक दुइ चक्कर, तो तुम्हें बताए थे हमार जियरा बिल्कुल धक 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 धक। अरे दादा, अरे दादा। कौनो जा नहीं गया तो भक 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 भक। वो आज ये जात रहे गोंडा पर। हाँ, आज वो कहिस रहा कि बाबू आयो तई गोंडा बाजारी में यहाँ। अच्छा। और कुछ शॉपिंग करे के, खरीदारी। अच्छा, हाँ। या भरिया हन पूरा। हाँ। पूरा नोटिये से पर्सिया भरिया हन। हाँ, हम कहन कि 10-10 का है। हाँ, जो कहत हैं, छिनार नारी जवन एक से दुई मा हंसी। अच्छा। छिनार मेहरारू जौन एक दुई से हंसी, ओकरे लिए वैसे 70, वैसे 80। अरे दादा, ऊ जानो नहीं, वो अकेले नहीं है ना। एक ठो अनाथ, सौ ठो बीमार उनके, लेकिन हमसे का मतलब? क्या मतलब? हाँ? तार कमा होता है। तो वह गोंडा कोर जाइत है और कहत है कि इश्कबाजी वो करे जो जान की बाजी करे। ओहो। इश्कबाजी वो करे अच्छा। जो जान की बाजी करे। वाह, वाह। खुद भूखा मरे लेकिन अपने माशूक को राजी करे। ये तो है। हम चाहे भीख मांगब, लेकिन हम अपने वाले छोड़ब ना। और जतने हम मुहाइत है ना, बिल्कुल जान लियो, उहो हम बिल्कुल अपने आगे उतना मुहात ही है। अरे दादा, अरे दादा, तुम्हें बताई थे, एक दिन ना देखे ना, तो हचके हचके दिनों रात करत ही है। हाँ, आओ चलो, ओकरा जब संदीपो भैया के यहाँ बुलाई ली, तो वही लगे गोंडा कोर चला जाए, हाँ? हाँ, वही बढ़िया, संदीपा है वहीं कहूँ। हाँ, वही संदीप हो। ए भैया, यहाँ। यहाँ आओ यार, चला जाए। हम तो कहते भैया कि यही मजा। भैया आओ कमलेश भैया, अरे कहाँ? अरे यार, प्रेम भैया। फोनवा नहीं किया ना, तू का जौन ग्वाड़ा चले का ग्वाड़ा। हाँ, अच्छा, अच्छा। वो हमार जौन पुरनकी मलवा ही है। अरे दादा। यही तो पहिर ओढ़ के आए ना कि चली गोंडा, आज हमहू घूम आई। आज फिर हमें बुलाइस, कहिस बाबू आज आए जाओ। और भाई कुछ देखो भैया कमलेश, हाँ? आज हमारे पास रुपया है ना भैया। अरे यार। यार वही दिन लेके गयो तू यार, हमारे रुपया खर्च करवाए भैया। रुपया के बात ना करो, हे आज देखो, बहुत रुपया। पूरा पर्सिया पैसवे से भरा देखी तो। नहीं तो देख अरे ले। देख ली हम। देख ली हम। अब वो नहीं। अरे अरे दे देख ली, यार, लाओ, लाओ। भैया। अब हम ही धरे रही। हाँ, धरे ले तू ही ना, आज हमारे को देखो, पार्टी। रख लियो तू ही पैसा, हाँ। लेकिन जवन खरीदी हमार मलवा, हाँ, हाँ। तवन तू ही का हिसाब किताब दिया कर, ठीक है? टेंशन जब तू, नहीं। तू देबो, हाँ। तू मतलब खरीदवाई जौन सामान, हाँ। पैसा हम कटवावे चला, जब कटवाई दिया करबे। तब यार हमार बेइज्जती ना होई कि पैसा अपने दोस्त से होई कि इनका एक ठो और बॉडीगार्ड रहा था सथवा हो। ठीक है, इनका मैनेजर, हाँ, थोड़ा मतलब बढ़िया रही। तुम्हें एक बात जान लो, हाँ। हमार जौन मलवा ही है, हाँ, हाँ। वो कहे बप्पा बहुत खतरनाक हैं, अगर उनका कहूँ पता चलेगा कि हमारों का चक्कर है, अरे तो वहू के बलिहैं, हमहू के बलिहैं, साथ में तुहू के बाल देइहैं। वो कह रहे हैं बप्पा ऐसी तैसी। हाँ। और छोलब, मतलब छोलियो घास चरइयो भैंसी, मतलब उनके बप्पा कुछ कही ना पइहैं तोहार। अरे हाथ हमार है वो हमार, चच्चा हमरे विधायक हैं। हाँ। ईंट से ईंट बजाए दिया जाई, लेकिन वो मेहरारू सच्चा है? तोहरे हो जाई। भाई शाबाश। ईंट से ईंट हाँ। बजाए दिया जाई। नहीं, और मेहरारू बताओ। अरे यार, छोड़ कब्बो ना जाई। ई बताओ, हम वैसे तो बिहावा कई लेई, लेकिन जवन दुई लड़कवे हमार घर एक मेहररुआ बैठी, उन्हें का करबे हम? उन्हें तो हमें देखते ही हैं। अरे अरे यार। मतलब भाभी होए ना, तब एक चक्कर लेबे तो बाडी में सेट हो जाए। कुछ ना होई हवाई, हाँ। सेट हो जाए। सब हो जाई काम। ये जितना गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, श्रावस्ती, लखनऊ तक अगमनी। खतरनाक लोग हैं। हाँ। सब बिल्कुल जानो खतरनाक हैं, हाँ? गलत कही थे। अरे अब कोही से डराए वाले होई हमरे लोग। एकदम से सीना चौड़ा करके चलत हैं। इनका के तार विधायक हैं? चच्चा हमरे हैं विधायक। विधायक हैं इनका ही चच्चा। और चच्ची हमरे ब्लॉक प्रमुख। अरे तेरी। तो अगर मान लो कौनो कांड हम कई डारी, हाँ। तो संभार तो लेबे करबे। संभार लेबे, हाँ। तोरे ऊपर कुछ आँच ना आवे देबे। हाँ, ये चाहे तू जल के आग हो जाओ। सच्चे? जल के राख हो जाओ। तो एक बात जान लियो। हाँ। अब उनका लेके हम भाग जाब। भाग जाबो? अब छोड़ब ना उन्हें। देखा जब हम करे बप्पा तई भर डराइत है। तू लेके भाग जाओ। हाँ। तो कुछ खर्चा पानी हमें दुन का दे जाओ। मतलब देखो पैसा कौड़ी भैया लागत है वहाँ। हाँ। हाँ। घरा वाली मेहरारू के देखा ना जाई। तो घरा वाली तोरे मेहरारू के देखा भाई भाला। लाख 2 लाख दे जाए, अपन हमें लोग पार्टी पुर्टी करत, ज्यादा थोड़ा दे देब अपने। सच्चे? हाँ। अरे हमार दादा। अब गज गज तो हो ही जाए, द्या। चलो पहले गोवाला चलो, चलो। उनसे मिल लीन जावा जाए। चलो। और कुछ सामान खरीदवा दी, बस ओकरे बाद में अपन तैयारी बना के बोरिया बिस्तर बांध के और उनका लेके फुर्र। चलो, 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 चलो। चलो, नहीं तो चलो, चलो, आओ, आओ, आओ। अरे बाप रे। अच्छा, गोना के आज उनका लेके निकल जाबे, हम उन्हें छोड़ब ना, एका जान लिए।